मइयो को अपने ना छोड़ा, ठीक है? उन्हों काम कराई। ऐसे कहा ला हमारे सामने अपने माई के, ऐसे कहा, उसका सामने जला अपने माई कुछ ना कहता। का पूनम? का है? और सब बढ़िया बा? हाँ, ठीक है। कैसन आज बड़ा उदास हो गए, उ का बात है? उदास का हो गया? घरे कुल काम त हम ही करी ला हो। कुल काम तोही करलू? तब का ना, हाथ देखा कैसन भला हमार। सही में यार, तोहार काम तो ऐसन लगत है जैसे गारा मिट्टी वाला काम करलू का तू? तब का? जना के तू से लेबरई कई के आल हऊ। हाँ, लेबरई के आल। सवेरे उठिला, खाना बनाई, बर्तन माजा, झाड़ू मारा, पोछा मारा, कितना काम हमरे जिम्मे रहाला। इतना काम तू अकेला करलू? तब का, पाँच छह जन लपट करन का? गुडुआ का कराला? का जाने तार गुडुआ का करेला? बाहरे काम गुडुआ करेला तोहार। खाना तू बनावलू तो बर्तन तोके माजे के चाही। हाँ, माज के तोहार घवा दे गुडुआ तोहार। तब त कहत हिला तोहार हथवा कैसन करिया हो गल है, बतावा। देखा, तू खाली खाना घर में बना देवल करा, ठीक है? हाँ। बस। हाँ, बाहरे काम तोहार माई करे, तोहार बहिन करे, तोहार भाई करे। हाँ, ई ठीक है। खाली हम खाना बनाई। तब हमार बूढ़ा फोन करके पूछत रहीन। का हमार माई कहत रहन? तोहार माई कहत रहन कि हमार बिटिया ठीक हो कि नहीं? ना बता देलक, बहुत काम करला बेचारी के। हम्मे पता ना रहल कि घरे काम कुल तोही करत हऊ। उन कहे रहन कि हमरे बिटिया के काम ना परक चाहिए। अरे हम का बताई, हमार किस्मत खराब है कि हम नहीं हो, हमरे रहले तोहार किस्मत कैसे खराब हो सकला? हट जा। सबके सामने जौन हो कि हम कसम खाइला, सात फेरा ले आइला, सात वचन निभाए आइला, हाँ? तब तो लिया के खटवावा था दिन भर यहाँ। आज उस तू एको काम मत करू, ठीक है? माई से कह दे खाना बनाई है। माई से नहीं, हमार बहनिया बनाई। और गुड्डू कह दे बर्तन माज दे। गुडुआ थोड़ा बर्तन माजी। ओकर सारे के बियाह शादी ना भलो करी का उ? तेरा चूल्हा पोत दे तब। नहीं, नहीं, चूल्हा वाला काम नहीं। तब चूल्हा के पोते। हाँ, तोहार हाथ तो करिया हो जाई। रुको जरा, सबर करो। ऐसन कर तू ना, अपन छोटकी बहनिया बुलाई ले तू ना। आ गेला घूम फिर के। अच्छा, जाए दे, अच्छा। तोहार तकलीफ मतलब तोरे बहनी की तकलीफ, तोरे बहनी की तकलीफ मतलब तोहार तकलीफ, ठीक है? हाँ, हाँ। ठीक है, इहो काम अगर गुडुआ के रही तो ना ठीक है? कौन वाला? चूल्हा। हाँ। तोर बहन खाना बनाई है, गुड्डू बर्तन माज रही है, तोर बहन झाड़ू मार दी है, गुड्डू चूल्हा सैत दी है। हमने बैठ के आराम से मोबाइल चलाओ के आए। हाँ। कितना मजा आई। हाँ। ससुर जी फोन करा लेन तो ये पूछे लेन कि हमार बिटिया जौन हो कि एकदम पापा का परी है, ठीक है? यहाँ खरी निकल जात बा, तू पापा का परी बनावत। नहीं तो अब हमें पता चल गया कि तोहा काम पड़ाला ना। अब देखा गुडुआ कैसे चापा ली, मइयो को अपने ना छोड़ा, ठीक है? हाँ। उन्हों काम कराई। ऐसे कहा ला हमारे सामने अपने माई के, ऐसे कहा, उसका सामने जला अपने माई कुछ ना कहता। नहीं, अब वो सब काम करिए कि चलत है ना, हम कमो कई के बाहर से ले आई और उन सब बैठ के खाए। तो हमारे सामने गुडुआ के डांटा। आवा दा, उ कन्नी कहाँ हो सरवा, पता ना चलत हो आज कहाँ हो। देख लो यहाँ कतो एक चफना लो यहाँ, और का? सरवारी बारिश अब आवे को का यार, जब हमने तनी से बैठल ही बाहरे, प्यार प्यार वाली बात करत, तभी बारिश आई जाला। चला नहीं तो घरे वाले जरा ना, ऐसा भगवानो लगा लग देख के जरा। चला, चला, नहीं तो तू गल जीबू बतासा मत सब। मोबाइल लिया हमारे। चला, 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 जल्दी से।